ये जरत है। तू उठो अम्मा, हम बनाई देत ही। अम्मा, अगर मोटका माई बनाइन तो कुल उठाए के हम बहाए देब। नाम गिनावे खातिर आए हैं। तू तनी बहाए के देखाओ, बाय तोहरे हिम्मत बहावे के? माई रे, ई का होत बा? दूनो में से केहू से न बनवाए माई। तब तू ही आए के बनाए देव। जौने चीज के लइके झगड़वा होत बा, कुल झगड़वा खतम होइ जाई। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी ज़रूर दबाइएगा। आज मैं दो पार्ट लेके आया हूँ वीडियो का। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। पहला पार्ट कुछ सही कम वीडियो है, लेकिन दूसरा पार्ट एकदम अच्छी वाली वीडियो मैं लेके आया हूँ। पूरी फुल वीडियो देखिएगा भाई। चले चलते हैं वीडियो पे। जैसे तू केहू के सिखाए पढ़ावे में आइ गयो जिज्जी, तब तो हम अकेल पड़ जाइब। जिज्जी केहू के सिखावे पढ़ावे में आवे वाली नाय है छोटकी, इतना जान रखे। वैसे हर महीने में बहिनी कूद कूद के नैहरवा का करे आवत हिन जिज्जी? अरे खाए के मारे आवत हिन और का करे के आवत हिन? अपने ससुररिया में बहिनी कहाँ बढ़िया बढ़िया खाए के पावत हिन? कहियो दाल भात, कहियो रोटी दाल, कहियो खिचड़ी, कहियो चोखा भात, यही लिए न भाग के नैहरवा आवत हिन। सोचत हिन नैहरवा जाइब त भौजइये बढ़िया बढ़िया बनाए के खियइबे करिहें। अब्बे बनाए के खियउते त हई ओन्हे। ई बूढ़ा माई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो मेरे डिस्क्रिप्शन में मैं एक लिंक, ऐप का लिंक दे दिया हूँ, उसको जाके डाउनलोड कर लीजिएगा, उससे आप बहुत पैसा कमा सकते हैं। देखते हैं, चले चलते हैं वीडियो पे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आई जौन चिल्लात है, ओका का किहा जाए? जिज्जी, तनी दिमाग खटाओ। हमार विचार ई है जिज्जी कि बूढ़ा अपने बिटिवा के लिए जौन खनवा बनावत है, ढेर के नमक झोंक दिहा जाए। इतनी देर से इहे दिमाग खटाए है, ढेर के नमकवा झोंक देब, उहे खनवा तो हमहू लोग के खाए के पड़ी। तब एक आइडिया और बा हमरे लगे जिज्जी, कहो तो बताई। तय रहाय दे बतावे के, आपन आइडिया अपने पासे रख। अधकपाड़ा के नाई बात करत है, आपन आइडिया अपने पासे रख। जैसे तय अधकपाड़ा है, वैसे तोर आइडियो अधकपाड़ा है। तब तू ही बताओ काव किहा जाए, खायू के मिल जाए और खानो ना बनावे के पड़े। खानवा तो बनवाइब ननदिये से, जैसे हम कहत हई वैसे कर। तय बूढ़ा से जाए के हमार बुराई बतिया, और हम ननदिया से जाए के तोर बुराई बतियाई। नाही, नाही, ई कुल हमसे नाय होई। अबहिने जिज्जी कहत रहे कि हमरे लोग के ददकटही रोटी बा, और अबहिने जाए के कहत बुराई बतियाए के। अरे झूठ मूठ बुराई बतियाए के कहत हई, कौनो सहिए में नाय कहत हई। तय हमार बुराई बतियाइबे, हम तोर बुराई बतियाइब, तब ना माई बिटिया मिलके काम करिहें। नाही। देखते हैं भाई आगे क्या होता है। देखिए बुराई बतलाते हैं कि नहीं बतलाते। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, एक सब्सक्राइब कर देने से आपका कुछ तो की जाता है, लेकिन आप करते ही नहीं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। खाना पीना बनइबे नाई किहू, सड़िया दे के हम्मे बगदावत है का? अरे नाही बहिनी, काहे हम सड़िया दे के बगदाइब? जौन होए गए ओका भुलाए जाओ। हम तो छोटकी के उलकारे में पड़ी रहे हैं। उहे हमसे कहे रही बहिनी, उहे हमसे कहे रही कि ननदिया आए बा जिज्जी, खाना पीना ना बनायू। तू तो जनबे करत हू बहिनी, जैसे हम मोट के हई, वैसे हमार बुद्धियो मोट के बा। ओकरे उलकारे में हम पड़ गए। लेकिन अब हमरे समझ में आए के बहिनी, तोहार छोटकी भौजी एक नंबर के नागिन है, नागिन। ई ल्यो बहिनी सड़िया पकड़ो, ओही के हम भरपाई करे आहे। पूरा 500 का सड़िया है। ई सड़िया तू पहिरत रहू ना भौजी? हाँ? देखे रहू का बहिनी ई वाली सड़िया हमें पहिरत? एकरे पहिले जब नैहरवा आए रहे, हम तो देखे रहे कि ये सड़िया तू पहिरे रहू। उहे उतारना सड़िया हमें देत हयू। तबो ले लो बहिनी, ननद भौजाई के साड़ी पहिरथिन, भौजाई ननद के साड़ी पहिरथिन, ननद भौजाई में तो चलत रहत है। जाई हम खाना पीना बनाए देई। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है, एंड तक का वीडियो देखिएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखते हैं आगे क्या होता है। ललका जिज्जी गोरका जिज्जी को पहले साड़ी देते हैं, मोटका जिज्जी। देखते हैं वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखो मोटका माई, हम्मे उलकारियो ना, सहिए में हम बहाए देब। तनी तू बना के देखाओ तो, ना बहाए दिए तब वही लागे कहियो। बहावे के मारे माई पियजिया छीले काटे बा। माई रे, ई का होत बा? बड़की भौजी बनइहे, छोटकी भौजी बहाए दइहे, और छोटकी भौजी बनइहे तो बड़की भौजी बहाए दइहे। दूनो में से केहू से न बनवाए माई। तब तू ही आए के बनाए देव। जौने चीज के लइके झगड़वा होत बा, कुल झगड़वा खतम होइ जाई। आप पहला पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पर वीडियो पे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। दूसरे वाले पार्ट पे और अच्छा अच्छा वीडियो, यानी कि मछली वाली है, मछली बनाने के ट्रिक बताते हैं मोटका जिज्जी। देखते हैं वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखा छोटका, तुहे जब मछरी काटे के रहे ना, त पहिले राखी लगाई लियो मछरी में, नाहीं त मछरी फिसलत है। हाँ, चोइटा वोइटा रहत है त हाथ वाथ फिसल जाई त कटि जाई। यही नाते तनी राखी लगाई लेबू त दरबरहा होइ जाई, ठीक है? हाँ बड़की जिज्जी, ठीक है। तब राखी लगाई लियो मछरिया में, तब का करे के बाटे? जब राखी लगाई लियो मछरी में। देखते हैं भाई, मोटका जिज्जी मछली बनाना सिखाते हैं कि कैसा काटा जाता है, कैसा वो करा जाता है। देखते हैं सिखा पाते कि नहीं सिखा पाते। नहीं उनको मोटका जिज्जी के साथ नहीं उनको भगा देगी घर से। देखते हैं, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। त देखा, एकर जेतना चोइटा बाटे, एकर हँसुआ जौन बाटे, एका धई के वही पे से रगड़ा करो, रगड़ा करो। और जब पूरा चोइटा छूटी जाए, ओकरे बाद? ओकरे बाद का बड़की जिज्जी? हाँ त सुना, अब देखा भी करो। देखा, जवन एकर मछरिया का कुल पुछिया बा, एका कुल काट लियो, जवन कुल आरी बगली बाटे, कुल काट लियो। अब पूछ काटे के बाद जवन एकर मूड़ा बा, सबसे पहिले मूड़ा बोटियाओ, मूड़ा काटो। और केहू केहू रहला खड़े मूड़ा काट लियत है, केहू केहू गलफरा फाड़ के खात है। तो गलफरा जेका फाड़ के खाए के है, उहो बताई दे कैसे गलफरा फरात है और कैसे मूड़ा खड़े रहत है। तो पहिले ई मूड़ा खड़ा वाला देख लियो, का मूड़ा खड़ा काट लियो। ओकरे बाद जौन कुल घास भूसा मछरी खाए रहत है, पेटवा से हथवा डाल के जहाँ से मूड़वा काट रहे निकाल लियो। निकाले के बाद एका पूरा बोटियाई दियो। हाँ, जैसे कुल बड़ा बड़ा गोटा गोटा पिसिया रहला वैसे कई दियो। ठीक है बड़की जिज्जी, इतना जानी गए। अब हमें जवन मुड़वा, गलफरवा के फाड़ के काटे के रहत है, उहो बताई दो ही लगे में। ठीक है छोटका, ता तुम्हें दूसर का मछरिया काट के दिखाई के, गलफरवा एकर फाड़ के दिखाई दी से कैसे फटत है, कैसे कटत है, ठीक है? हाँ बड़की जिज्जी, दिखाओ। देखो छोटका, जब मछरी बनावे के रहे, त पहिले सबसे मछरी का फ्राई कई लियो। मछरी फ्राई कैसे करबो? त देखो, केहू केहू आटा में करत है और केहू केहू ओथुम करत है हल्दी में। तो हल्दी में हम करी थे। देखो, पहिले हल्दी मिलाई लिहन मछली में, पूरा साउंड माउंड दिहन, अच्छे से हल्दी मिक्स हो जाए। ओकरे बाद तू चाहे कड़ू के तेल डालो, चाहे रिफाइन के तेल डालो, वही में डाल के थोड़ा सा एका फ्राई कइ लो, तनी लाल के खूब बढ़िया का, तब मछरी। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अरे फूटा त नाई, हाँ, कि जूस में जाई तो एकर थोड़ा फूट नाई जात है, ओकर बोटिया बोटिया, एस फ्राई कइके बनैबू तो नाई फूटी, जानियो? हाँ बड़की जीजी, जानी गन। देखो, सबसे पहिले जब मछरी बनावे के रहे, तो हल्दी डाल के ओकर साउन माउन के, और चाहे राई के तेल, चाहे मीठा तेल डाल के फ्राई कइलो तनी लाल के, खूब बढ़िया के कलहार के ना। हाँ छोटका, हाँ, ऐसे तू बड़े जल्दी सीख जाबू। अच्छा, ये अब मोटका जिज्जी बनाने सिखाते हैं मछली को, देखते हैं बना पाते कि नहीं बना पाते। एंड तक का वीडियो देखिएगा, थोड़ा सा वो बचा है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखो छोटका, मछरी के मसाला में का का पड़त है जानत हियो? धनिया ले लियो, जीरा ले लियो, काली मिर्च ले लियो, लवंग ले लियो, इलायची ले लियो, और उ ले लियो, का कही जाता, प्याज, लहसुन, मिर्चा, अदरक, और ई कुल लेवे के बाद सरसों ले लियो। सरसों मेन है, मछरी के मसाला में सरसों पड़त है। ई कुल लेके पीस लियो, और पीसे के बाद जब मछरी के तड़का देवे के रहे, तो पहले राई के तेल डाल दियो, मेथी डाल दियो, मेथी जब चटक जाए, तब मसाला डाल दियो, और मसाला खूब बढ़िया के भूजो, खूब भूजो, नमक डाल के भी भूज लियो खूब बढ़िया। ओकरे बाद जब तेल उपराई जाए, तब पानी डाल दियो मसलवा में, और जब मसलवा में पानी डाल दियो, तब बदक जाई, थोड़ा रस थोड़ा चुरी जाई, तब मछरी डाल दियो, जौन फ्राई किहे रही, और डाले के बाद थोड़ा सा तोप दियो, 2-4 मिनट थोड़ा पकाई लियो, ओकरे बाद गैस बंद कर दियो। अगर चूल्हा पे बनावत रही तो चूल्हा पर से कढ़ाई उतार दियो, ऐसे बनत है। हाँ बड़की जीजी, जान गन, तू बहुत अच्छे से हमें सिखाई दियो। ए बड़की जीजी, तू ना होती हो ना, तो आज का हमार हाल होत। ए बड़की जीजी, तू ही हमें बचायू यह घर में रहे के लिए। आज तू ना होती ना, तो हमें बूढ़ा निकाल देती। आज हमरे बाप के नाक पूछ कट जात, तू ही हमार नाक पूछ हमरे बाप के बचाई हो बड़की जीजी। तू हमार बहिन नाई, बहिन से बढ़ के है, तू भगवान बन के आई रही हो। सब देखी ले देवरान जेठान कितना लड़े लेन, लेकिन इसमें बताया गया है, पढ़ने के साथ खाना भी बनाना चाहिए। देखते हैं। पढ़ाई में ध्यान देना चाहिए, लेकिन खाना बनाने में भी ध्यान देना चाहिए भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। या बोले पढ़े का? हाँ बड़की जिज्जी, सिखाइब। हाँ, त दुबारा ना बोली धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बोल के मैं पराया ना करो। तू हमार हो तो हम तोहार होई, दोनों जनी बहिन बहिन बन के रहा जाई। अब चलो, मछरियो होई गा और ननद और नंदोई भी आई गई, तो चलो खाना वाना परस के लेके चला जाई, दे दो खाए। हाँ बड़की जिज्जी, पानी पत्ता तो पी लिहे हैं, अब चलो खाना परस देवा जाई खाए। मोटका जिज्जी एक एक चीज बताते हैं बनाने के लिए, देखते हैं बना पाते हैं कि नहीं बना पाते, सीख पा रहे हैं कि नहीं सीख पा रहे हैं, देखते हैं वीडियो में। खावा जाए आप सब। अरे वाह छोटका पतोहा, तू तो बड़ा बढ़िया मछरी बनाई लेथियो। हम तो सोचे रहन इतनी सुंदर, इतनी पढ़ी लिखी हो, तोहरे नाई बनावे का सहूर होई, लेकिन हमार गलत सोच रहा। बड़ी बढ़िया मछरी बनाई हो, बड़ी बढ़िया। नून, तेल, मसाला कुल बराबर डाले हो। लाजवाब मछरी बनाई हो, लाजवाब। हमरे परीक्षा में तू पास भइउ, पास। अब तू हमरे घर के ऊ रहबू, मलकिन, मलकिन महारानी बन के, जैसे बड़की हमार रानी महारानी बन के रहत थी, वैसे तुहू रहो। तू हमरे घर के पतोह बने के काबिल हयू। अब तुहे नाई भेजब हम तुहे नैहरे। अब तू निश्चिंत होइ जाओ, हमरे मन लायक खाना बनायू। हमार दोनों पतोह बहुत अच्छा खाना बनावत ही, ये हमें चाहिए और कुछ नहीं। तो इन्हें बताई दिहन, और ना अच्छी होतन तो इन्हें निकाल देती बूढ़ा। तो यही नाते कही था, पढ़ो लिखो, लेकिन साथों साथ खाना भी बनावे के सीखो। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिली था, तब तक के लिए धन्यवाद। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो मेरे टेलीग्राम को ज्वाइन कर लीजिएगा भाई, उसमें इसी तरह वीडियो डालते हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अब चलते हैं नेक्स्ट के दिन, देखते हैं कौन सा वीडियो लाते हैं। कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा कि किस तरह वीडियो मैं लेके आऊँ।